संतोष यार, पहले जमाने में जाने? हाँ, बताओ राजू भाई। पहले जमाने में जब बाबू हरे मुरई बोवत रहे, हाँ, आलू खेते में, हाँ, आ देखा, ऐसे मोट मोट मुरई पड़े। अब यार ले खाए में इतना मीठा होए ने, इतना मीठा होए ने, मजा आई जाए। पर यही बात बा, अगर बोवे बाबू हरे तो दूसर के ऊपर ले जाए। वो काहे? ओके देखा ही चाहे। अरे मतलब कि देखा ही चाहे। अच्छा, मतलब पार दे हम देखत रही, बैठा रही। और का करबे? बोए के था भी है। और दूसर काम नाई हमें? ना। अरे यार, काम बा, मतलब इसे हाँ, अब बताओ। उपार लेत रहे गाँव वाले, ऐसे हाँ, समझ मान लो, उपार लेत रहे। यार, बहुत मीठ है मुरई। तो दूसरे के पर आजकल, हाँ, आजकल का बा है ने, हाँ, मिलते नहीं वो मुरई देखे। मिले नहीं ना, वहीं बाहर जने के चलो उपार लो भाई। अरे यार। दूसर के हमरे मुँह पार, तो हम दूसरे के का मन कहा था खाई के? तब यार, कहिए कि मजे दिना हो गया बाटे। ई ना, दूसरे के मुँह पर ठीक हो, अगर देख लें तो। अरे देख लें तो भगाए और पकड़ लें तो मार खवाए। चला तो फिर चलाई। चला। चलबे? चला। संतोष हो, रुका, रुका। बोला भाई राजू। ये बताओ, खाए तो लेबा मुरई। हाँ। पर पदबा बहुत तेज जान ले। वो पदाए तबे अगर करे। पाद देबा, जैसे अगर जेकर मुरैया रहे, उन बगले बैठा रहे, तो जान जाए हमार मुरई खाए खा दे। पदवा से जान जाई है यार। अरे यार, का जाने, सुगंधता हो तब सूंघ ले तब। अरे सूंघ ले तो मुरई के का कलर खोल जात है, कि दूसरे खेते में उपारे रह, तब जान जाई कि हमारे ये मुरई हमारे पादे हैं। अच्छा, ना जान पहिने। नाही। आवा यार, हम बतावत ही ना। चलो ठीक बा। आवा। जाना संतोष? हाँ, बोला राजू भाई। चला देखा कवन मोट बा है, वह देख के तब ले। चला ठीक बा। है इधर यूं देख ले, ऐसे आवा। इधर देखी। अरे इधर यूं ना देखा, कहाँ है ये? अरे यार, उधर नहीं देखाता ते होई। अरे हे, देखे, एक मोट को मिलात बा। नहीं, उससे मोटवा रह बा है। कहाँ बा? ए। हमार तोहसे मोट बा। हमार बा है। हमार बा मोट। हमार बा यार। हमार बा। अब देखा निकालत है। हमार निकाली? हम निकाली? हम निकाली? हम निकालत है ना। निकाले। अच्छा, बहुत मोट बा भैया, ई ते। ई कम मोट बा है? अरे, ई ते जाने बोंगरा भाई। तो बोंगरा ये तो हम परबई करी थे। अब हमार देखे। इतना ही, ए। ई का है? का हम का मुरई होई तार इतना पातर में देखत है? हाँ, तब जैसे चाहिए। बोंगरा। हाँ। चले, तो है ले चलाऊ। हम ये ले चलब ना। खाबो। हम खाब और का करब? अब जाने? हाँ। मुरई पाले, चुम्मा चल दिखाऊ, अगवा कुछ बोए होई, बहुत देख लिया हो जाए। चले। और नुकसान फुसकान कर तब चलाए। हाँ। ठीक है, ऐसे तो नाश कोई तब चले। हाँ। अरे। अरे यार। ए, देखा, अरे यार संतोष, ये देखा जैसे चटाई, चला यहीं बैठ के खा लेवा जाए। चला, एकदम साफ और सुथरा बा है। देखा जाए, एमन मार्बल बिछाए न का? नहीं यार, पगला, हमने के यहाँ जैसे ऐसे नहीं बनौते न, हम लोग शहरी आदमी है तो मार्बल ही कहा। ये खेत है। खेत है भाई। क्या खाए यार? रसका लोट के नुकसानों के दुकान का। भाई खा के ना मजा आता है। खा सबई करे। नुकसान करे लगे, दूसरे कहते हैं मैं, हम सोचा भाई। नहीं, बहुत चिंता। हम आऊँ तो भाई। हम आऊँ तो भाई।